अरे गुरुजी, ठंडिया करियर पड़े लाग भइया, ठंडी कपड़ा पहिरो भइया, तू टी शर्ट पैंट पहिरे घूमत हो, काने वाने मफलर तका बान्ह लीन करो, नाई जाड़ धइ के हुल जाई। जाड़े के मारा मनई बड़े मुश्किल में बचत हैं गुरुजी, लड़कवन का का होई, तू तका आपन ध्यान रखो भइया। रहा जो पेलई बाबा, कहाँ से कपड़ा खरीद ली? हम वित्त विहीन इंटर कॉलेज के गुरुजी होई। 5-6 हजार रुपये में 8-10 घंटा रगड़ित है। अपने इच्छा से हम 1 रुपये के टाफी नाहीं खरीद के खाए सकित। जब खाए लेब तो लड़के भूखन मरे लगिहैं हमार। हमरे न जाड़ लागत है, न गर्मी लागत है, न हमरे ठीक से भूख लागत है। हम खाइत वाइत नाहीं, हवा बयार पी के कौनो मेर जिंदगी काटित बा आपन बेरोजगारी के दौर में। 5-6 हजार रुपया तोहे मिलत है? अरे 6-7 हजार रुपया तो मनरेगा में मजूरी करे के पैसा मिलत है भइया, 200-250 रुपया रोज ही है। कैसे बात करत? देखो ऐसा है गुरुजी, झूठ न बोलो, हमार नाम है चिरौंजी लाल, हम जर खोद डारित है, थाह लगा लिया कुल मिनट से पहिले, झूठ न बोलो गुरुजी। झूठ काहे के बोलब चिरौंजी काका, पता कइ लो, हमार हालत मनरेगा के मजूरे से बदतर है। उनका तब बढ़िया है, कम से कम संझा भर फरुहा भांजिन, रुपया मिल गए, आए बनाइन खाइन सोइन मौज से। हम फरुहा भांजे लायक नाई बचन है पोस्ट ग्रेजुएशन कई के। कुल कहवाओ न, नहीं हमार नौकरी चली जाई। कौनो मेर हम जीत खाइत है, जिए खाए दो। न सरकार का हमार सुधि है, न ये इंटर कॉलेजन का हमार सुधि है। सब भुलाए चुका है। हम खाली एक मतदाता हन और वित्त विहीन इंटर कॉलेज के मास्टर हन, ये से ज्यादा कुछ नहीं हन। बेइज्जत न करो हमें समाज में। अरे नाहीं गुरुजी, आप बुरा न मानो, हम आपका दुखी करे खातिर सवाल नाहीं किहन है। जैसे हमें खुद अटपटा लाग कि आप इतनी कड़ाके के ठंड में खाली टी शर्ट पैंट पहिर के आयो है पढ़ावे, एका देखेन तो हमसे रहा नाहीं गए, हम पूछ लिहन है। और हमें आपका बेइज्जत करे के, जलील करे के कौनो इच्छा नाहीं है। तब काहे का यह देश के शिक्षा व्यवस्था सुधरे? 5-5, 6-6 हजार में बताओ, ग्रेजुएट और पोस्ट ग्रेजुएट बेचारे मजदूरी से बदतर काम कर रहे हैं यहाँ। और ओकरे बाद सब उम्मीद राखत है कि लड़कियन का घोर के पियाए दिए मास्टर लोग, एकदम बलस्तर हो जाए वह। ये पहाड़ जितने जिम्मेदार हैं उन्हें सबका ध्यान दे के चाही भाई, यह मेर के कैसे चली? केउ सुने वाला नाहीं है चिरौंजी काका, केउ? जे जिम्मेदार है ते तो जैसे काने में तेल डाल के बैठा है, उन्हें परवाह है नाहीं है। अब यहू 5-6 हजार रुपया के तनख्वाह पर लाइन लागत है, ई हाल है। एक एक पद के लिए पाँच पाँच छह छह जने आवत है इंटरव्यू दिए मास्टरी करे खातिर। अच्छा गुरुजी, देखो ऐसा है, तोहार तकलीफ देख के हमार आत्मा रोए, जैसे हम काव कही, कुछ कहा नहीं जात बा। यह व्यवस्था के लिए जे केहू भी जिम्मेदार है, उनसे बस इतना कहे के है कि ये सब इंसान हुए, कुछ रहम खाए जाओ इनके ऊपर। एक सीमा से फाजिल अगर रबड़ का भी दबावा जात है तो वह अपने स्थान पर आई बंद कर देत है। इनसे सबसे का उम्मीद आप लोग करत हो? ग्रेजुएट और पोस्ट ग्रेजुएट के इतनी अच्छी खासी डिग्री लेहे के बाद में ये लोग मजदूरी करें तो धिक्कार है ऐसे शासन व्यवस्था का। नाही काका, खाली शासन सत्ता ही जिम्मेदार नहीं है यह व्यवस्था के लिए हो। जौन यह वित्त विहीन विद्यालय है, यकर खुद का प्रबंधन सिस्टम भी एकरे लिए जिम्मेदार है। यह लोग शिक्षण जैसे पवित्र काम का एकदम व्यावसायिक रूप दे दे हैं। अब शिक्षा व्यवसाय है, व्यवसाय में होत है प्रतिस्पर्धा, महान कंपटीशन होत है, यही लिए तो ये हाल है। बताओ, मतलब काव कह दे, कुछ कहा नहीं जात बा हमसे। ठीक है काका, हमरे क्लास का टाइम होत है, अब हमें चले दियो। ये कुल बात अपने तक सीमित रखो काका। ना ना गुरुजी, आप टेंशन न लियो, जाओ अध्यापन कार्य करो आपन। अभी फैसला हम जनता के ऊपर छोड़ित है, जे केहू भी ई वीडियो देखत हो, इनका दर्द समझो और यह वीडियो का यह व्यवस्था के लिए जिम्मेदार लोगन तक पहुँचाओ। वह शर्म करें इनका स्थिति देख के, और कम से कम कुछ तो इनके लोगन के भलाई के लिए कइ दिए, जैसे यो लोग एक सम्मानित जिंदगी जिए। हाँ भैया, जे केहू जिम्मेदार हो, कम से कम ये पर कुछ तो एक्शन लियो। एक मनुष्य का मनुष्य के जिंदगी दियो, कम से कम यह तरीके के बंधुआ मजदूरी टाइप काम तो ना करे, बेबस हो जाए वह।